लेकिन ई तो कौनो बात नाई भय, एक ठो लिपस्टिक नाई देन तो बतिये नाई करबो। आखिर 9-10 साल होई गए तूसे बतियात, तू ऐसे कैसे मिनहा कह सकत हो कि अब फोन ना करे हमरे पास? जनवा दे देब हम तुहे खातिर फुलगेना। अबही वही दिना बजारे लई गए रहन, जवन नाही कहत रही उहो तुहे खवायन रहा। हाँ, काव कहत हो? अब 10 रुपए के फेयरम लवली तू नहीं खरीद सकत हो, उहो हम ही लाई के दी। अरे यार, पचासन लाख तो खर्चा कर चुका है तोहरे चक्कर में, अब कहत हो 10 वाला फेयरम लवली नहीं देबो तो ब्रेकअप। ई तो कौनो बात नाई भय। अब एक ठो 10 रुपए के फेयरम लवली खरती हम्मे छोड़ देबू, केउ तुहे 10 वाला फेयरम लवली दे दिए तो वोनहीं से तो बतुआए लगबू। वैसे ही तू इतना खूबसूरत लागत है बिना फेयरम लवलिए के। अरे छछुन्नर के शकल के, फोनवा तो उठाई लिया करो हमार। आय, काऊ कहो, अब हम तुसे बतुआबे नहीं करब। छछुन्नर के का कहो? अरे यार, अरे सुनबो, बात ऐसन है कि उ तुहे नाई कहन है। अरे यार, तुहे नाई कहन, कम से कम बात मानो, कुछ कही दे तो। हाँ, भुकवावत ही कुकुरवन घत, नीक नाई लागत है। चुड़ैल कहूँ के, सब पैसा हमार खाई के बैठ गई है, अब बात करे के नाई राजी ही, अब बात माने के नाई राजी ही। एक काम करो, हमार जितना खर्चा भय है हमें दे दियो, हमसे ना बतुआ, कौनो बात नाई है। आई थे ही लागे हम। नाई, नाई, आवे के जरूरत नाई है, हम खाता नंबर भेजित है, वही मइहाँ भेज दियो। अब हम तोहार शकल न देखब। आज तक टोटल कुल मिलाई के 43 लाख 500 रुपया हम खर्चा किया न तोहरे पीछे, और सूद ब्याज कुल मिलाई के 45 लाख 500 रुपया होत है। हम्मे आज के आज यही लागे हमरे खाता में भेजो। 500 भेज देत है, 45 लाख उधार रही, बाद में भेज देब। नाई, नाई, उधार नाई, हमें आज के आजे चाही, और अगर नाई भेज देत है तो संझा के तोहरे घरे पहुँचब हम। अगर हमार पैसा 1 घंटा के अंदर नाई आइगे तो हम आज संझा के तोहरे घरे पहुँचब। आयो तो ऐसा फेयरम लवलिया लिहे आयो, 10 रुपया और जोड़ लिहो। अरे हम बाजार में थोड़ी ना बैठा है, हम घरे बैठा है। रखो, एक ठो फोन आवत है बहुत जरूरी। हेलो, हाँ बड़की अम्मा। अरे कहाँ मरत है रे दहिजरा के पुतवा? जाता भैंसिया हाँक लेते, तोरे बड़के बप्पा लई गए रहे, अबही लइके लौटे नहीं। अरे बड़की अम्मा, हम बजारे हैं, घूमे चला आए रहन। तो ये दहिजरा के पुतवा झूठे कहत है। अरे नाई तुम्हें यकीन है? ए भैया, ए आलू का भाव हो? 50 रुपया किलो। सुनी बड़की अम्मा। का रे दहिजरा के पुतवा, 10 रुपया किलो आलू गंधात है, कवन हुआ दहिजरा के पूत 50 रुपया किलो आलू बेचत है? एक मिनट, एक मिनट। कहो भैया, 10 रुपया किलो आलू गंधात है, तू 50 में काहे बेचत हो? अब 10 रुपया किलो लेबो आलू तो गंधाबे करी, हम सड़ा आलू नहीं बेचित है। बड़की अम्मा, इनके हाईब्रिड आलू है, कहत है 50 के नीचे नहीं परता परत है, और 10 रुपया किलो कहत है सड़लका बिकात है, जौन गंधात है तो वह 10 मा मिली। एक मिनट, एक मिनट बड़की अम्मा, भिंडियो लेके पूछ ली। अरे काका, भिंडियो लेके रहा, का भाव है? 20 रुपया किलो भिंडी, 20 रुपया किलो, ताजा ताजा भिंडी, 20 रुपया किलो। हाँ, एक काम करो, 1 किलो भिंडी खाली दे दो, आलू नहीं चाहिए, आज भिंडी भात बनावा जाई। का रे दहिजरा के पुतवा, कलिया तो हम भिंडी लाए ना, 80 रुपया किलो दिहिस है। तोहे ठग लिहिस बड़की अम्मा, यही के नाता कहित है सब्जी उब्जी लाओ, हम्मे भेजा करो। हाँ, सकलिया देख के आधा मनई डराई जात है। भगवान भले हम्मे देर में बनाइन ना, लेकिन दुरुस्त बनाइन। जहाँ खड़ा होइत है ना, 10, 20, 50 ऐसे डाउन कइ देत है मनई में। लेकिन दहिजरा के पुतवा तय बजारे नाई है, पक्का है। अरे बड़की अम्मा, अबहीं तुहे ना यकीन है? कसम खाए लिए पूरे संसार के, तोहार कसम बड़की अम्मा, बड़के बप्पा के कसम, बजारे आए हैं। हे भाई, हे टमाटर वाले, ओए टमाटर लाल, टमाटर का भाव हो? टमाटर 60 रुपया किलो। अरे दहिजरा के पूत, टमाटर 20 रुपया किलो गंधात है रे। हाँ, तो 20 रुपया किलो गंधाही वाला मिली ना, इनका स्टैंडर्ड हो, एकदम लाल लाल है। अरे दहिजरा के पुतवा, टमाटर लाल नहीं तब का करिया रही? अरे कोहड़ा का भाव है भैया, कोहड़ा? कोहड़ा 30 के आधा किलो। अरे भैया सही से लगाइ लो बाबू, बहुत गरीब आदमी है यार, हम खाली सकलिए से देखे में अमीर लागित है बाबू। अरे बहुत सही दाम लगाए हैं भैया तुम्हें खातिर, 30 रुपए का आधा किलो। ऊपर से धनिया और मिर्चा के पैसा ना देहो, जाओ का फ्री में दे देब तुम्हें। ले ले, ले ले, नहीं, ले ले, बहुत बढ़िया भाव से देत है बाबू। अच्छा ठीक है बड़की अम्मा, रखो नहीं तो झोरवा गिर जाए, हथवा मोबाइल ले ले हैं। हाँ फुलगेना, बताओ, का भय? कहत रहे ना आयो तो एक ठो ओठलाली ले आयो। भगवान कसम, दिल के बात कहित है ना कि जब तुम मेकअपवा कइ लेत ही तो हम तुम्हें देखित है तो डेराइ जाइत है। भगवान तुम्हें इतना खूबसूरत बनाए हैं और देखो हमहू उतने खूबसूरत हैं, हम तो कुछू नहीं लगाइत है, कौनो मेकअप के जरूरत हमें नहीं है। नहीं, हम फेयरम लवली नाई ले पाइब, हमरे पास पैसा नहीं है। का कहा था? और तेजे बोलो, आवाजे नहीं आवत है। अरे यार, यही मोहरवा बैठा है, यही सबे है, कितना तेज बोली। अब यही बगलिए तोहरे बप्पा छगड़ी चरावत है, और तेज बोलब तो वनहू सुन लीहैं। लेकिन फेयरम लवलिया ले आयो ना। अरे यार, कहित है घरे बैठा है। हम तो कही थे केतनो मेकअप कइ लेबू ना, लेकिन लगबू चुरैलिए, कौनो फायदा नाई है पैसा फूके। हम तो जानी थे हमरे बढ़िया है, हमही का भगवान बनाए दीन ऐसे चाहे जैसे झटपट महिया, न कौनो खर्चा न कौनो, एकदम नेचुरल ब्यूटी, एकदम डार्क कलर। केतनो पानी बरसे, केतनो घाम हुए, केतनो शीत पड़े, लेकिन कलर हमार जाए नाई है कबो, एकदम चॉकलेटी कलर। हाँ, देखत ही लड़की तो मुँह में पानी आ जात है। अरे दादू यार, चुरैलिया से बचे का आइडिया बताओ यार, यक्को पैसा जेब में नाई बचै दी यार, ई एकदम भिखार कई दिहिस, अबहियो पीछे परी है। हाँ ठीक है, रखो बाबू, जाई थे कोयर चलावे भैंसी का। रखो बाबू, आज के बाद हमार तोहार ब्रेकअप। चाहे नस काटो और चाहे जहर खाओ, चाहे कुआं म कूद मरो, अब हमसे कौनो मतलब नाई है। काव कहत हियो, हमरे बिना नाई जी पैबू? जियो चाहे मर जाओ, हम रखित है। मरे से थोड़ी ना छुट्टी मिल जाई, तब्बो समस्या है बे। अरे पुलिस पकड़ लई जाई तुरंतै तुहें, जेल हुई जाई। तू दोस्त हो कि दुश्मन यार, तू पहिलवै भविष्यवाणी बताए दियत हो। यही लिए हम तो हमेशा कही थे कि दुश्मन पर भरोसा कइ लिए, लेकिन दोस्त पर ना कहिए, ये उल्टे बतइहैं। हेलो, अरे फुलगेना, ई कहत रहन कि ब्रेकअप कैंसिल। हाँ, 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 टेंशन ना लेव, हम फेयरम लवली लेके आइब, ओठलाली लेके आइब तुहें खरती। हाँ, जैसे 43-44 लाख खर्चा भय, वैसे 1,50,000 औरो सही। हाँ, ऐसे लागे बाज रही झूठ फुर, कवन पता कामयाबे होइ जाई। और कहूँ फेलो होइ जाब, नाई कामयाब होब ना, तो का भाई, कवन दिक्कत है? बेवफाई गाना इतना बना है ना कि पूरा जिंदगी ऐसे सुनब, रिपीट ना होई, तब्बो हमार जिंदगी बीत जाई। ठीक है, रखो, अब्बा वहीं लेके आई थे उत्तर बगिया के लगे। हाँ ठीक है, फोनवा वहरिया से लगायू। हाँ, जैसे पहुँचू। अरे 10 रुपया मंगाए रहन क्रेडिट से, खतम होइ गए। तोहरे चक्कर में देखो अबहीं काव काव करे के परत है। ठीक है, रखी थे, भैंस वैस बांध भयन है, कोयर वोयर चलाए भयन, अब जाई थे चौराहे पहिया, और जवन जवन सामान तुम्हें चाही, तू व्हाट्सएप पर मैसेज कइ दियो। का भाई मैसेज नहीं कइ पावत हियो, तब बोल के भेज दियो ना, रिकॉर्डिंग कइ के ऐसे। हाँ ठीक है, नेता अब केहू से वाईफाई ले ली थे ना हम। बड़के बप्पा, तू ही हमार आखिरी सांस, तू ही हमार आखिरी उम्मीद हो। लाओ 50 रुपया दियो, इज्जत बचे, नहीं हमें आत्महत्या करे के पड़े। यक्को रुपया नाई है दोस्त, मूस गिरे तो मर जाए, ई हाल है हमार, सोच लियो। तू हमरे वरिया ताकत हो तो हम डेराई जाइत है, जानित है अब पैसवे मंगबो। जाओ बप्पा, तोहरो हाल हमरे ही घत होई गए है।